हेलो, हाँ, अरे यार, यहीं खड़ा है तोरे घर के पिछुरवा भाई, पानी बहुत भरा है यार। हाँ, क्या का? हमरे गाँव के लड़का है जौन, वका तू का मिठाई दी हुए, कहाँ में लग गई रहा यार? तू देखो, तू चाहे जब आवत हो, मेलक जाओ, कहूँ जाओ, तो कौनो त्योहार हुए, तो हमें खातिर मिठाई जरूर लेके आओ। अब हम तुका 1 रुपया नहीं दे पाई थे, हैं? अच्छा ठीक है, हाँ, हाँ, लाई तो कोनो बहाने हम खाए लेबे। तोरे गाँव लड़का आवत है? अच्छा, अच्छा। अरे भाई रे, का बताई, फिर लबलबाहवा आवे लाग। अरे फिर अब दौड़ दौड़ लबलबाए लाग। का, अरे मरी जाए सार, वही शरीरवा खत्ती अपने फिर से आवे लाग। बेईमान ससुर, के जानी कहाँ, का अब सार कोई एक जने मिल जाते तो। का बा प्रेम भैया, काहे बड़बड़ात हो? अरे का बड़बड़ाई थे, कमलेशवा के जानत हो? अरे के नहीं जानते हो कमलेशवा, गउँवा भर में गंधा, पूरे गाँव में अपने गंधात हो। बेईमान के रे कमलेशवा, कहाँ है कमलेशवा? कमलेशवा भला वही उतार ना है, आवा रहा गवा, और फिर लब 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 जुटा रहा था। तीसरे दिन अपने ससुररिया बैठा रहा। अरे, ये तो हमहू जानते कि तीसरे दिन का हो, हफ्तों में 4 दिन, 5 दिन तो ससुररिया रहत है। अब तो और दते लाग, बिहावा कइके लेके गवा एक दिन का। अरे, तब भैया, अब निक्की मलवा जौन है लेके चलेगा कह के का करबो? वो तो चला गा, अब फिर दते लाग है तीन चो। अब काहे दते लाग? जौन चारों शरीवे रही, उनके चक्कर में लबलबान ना थे। अरे तो शुरू छिंदरा रहबे किन पहले से, अबहीं वैसे है उ। तब और का उ बदल गई। अरे उनका मार दरू फूट गई हमें। हाँ, तो उ फिर से दतत है, अब उ ओकरे मझिलकी के चक्कर में है। बेईमान के रे नहीं के। मने ई बताओ प्रेम भैया, मने हमें लोग गाँव में रही थे कि नाहीं रही थे यार? अरे अब काहे नहीं रही थे यार? तब काहे को दूसरे गाँव से जाती पटत थी भैया? अरे अब दूसर गाँव का जीजा कि हमरे तो कुछ है ही नहीं। है काहे नहीं? तब काहे भैया वो दूसरे गाँव जाती यार, हमरे समझ में ना आवत कुछ। अरे भाई, अब का कह सकते, कोई जीजा हुए। हाँ। अब वो तो घर आई है तो भगाए तो देहे ना। अच्छा। लेकिन घरा कम आवत है सार, खेतहरिया में ज्यादा घूमत है। अरे भैया, काहे ना आवे, जानत हो, ओकरे घर के पूरा खर्चवा उहे चलावत है। अपने ससुरे के पूरा खर्चवा जौन है ना, हाँ। उहे कमलेशवा उठावत है। बस। अतनेन से, अतनेन से, अतनेन से लइके सबका पढ़ावे लिखावे, खर्चा खराब, धोती कपड़ा, जौन कुछ भी हुअत है, सब उहे कमलेशवा। लाई लाई थप्पी देहे हुआ। अच्छा। और जानते हो, परदेसवा रही। परदेसवा। हाँ, हाँ। अब परदेसवा से आई भैया, अब घर अपने ना आई। हाँ। डायरेक्ट जाके ससुररिया उतरी, हाँ। और हुएँ बैग उतारी। अच्छा। और एक बार भैया कांड होइगा हो। का होइगा? अरे भैया जानत ना है, ओकर मेहररुआ हुएँ रही ससुररिया में। हाँ, हाँ, हाँ। मतलब हिये ससुररिया में यहाँ। हाँ। आवा वो, और 4 दिन रहा, वो चला गा घूम के। ओकरे घर वाले ना जान पाइन कि कब आवा वो। हाँ। ओकरे बाद जब 10 महीना बीता, हाँ। 9 महीना बीता, 10 महीना, 9-10 महीना बीता होई। हाँ, हाँ। तब ओकरे दुल्हनिया के लड़का भा। अब ओकरे घरा वाले भैया एकदम से उकरा रहा है। हाँ। सोचे, "का होइगा, का होइगा, ई कैसे होइगा?" तो वो इतना कमीना निकला बेईमान कि वही 4 दिन में अपन खेला खेल के चला गया। खेल चला गया घरा, लेकिन मने कि अइबो नाहीं तीसरा घरा। हाँ। हमार पतोहियो ना आए घरा। अरे कैसे लड़का होइगा? लेकिन बाद में पता चला कि 4 दिन हमारा ससुररिया रह के गवा रहा। हाँ, वही अपन खेला खेल खेला चला। बजाए के बाजा चला गा। अरे भाई। अब ससुर के पैसा नहीं निकलते उस घर में। हाँ। और ससुरार देखो तो थप्पी थप्पी भेजिए हैं, लड़कन का भेजिए हैं घरे। उनके बड़के भैया के लड़के घूमत हैं इधर उधर, 8,000, 10,000, 500 रुपया मंगिए, दे नहीं सकते हैं। जाए जाए ससुरार ते हैं अपने। हाँ। हाँ, अब ये बताए कि जाई तो हम ससुरार, रुक जाओ बे, आई तो तुका बताई थे। हाँ। और वहाँ यहाँ भैया मार्केट घुमई हैं, शॉपिंग करई हैं। अरे भी कलिहा का आवर है भैया। हाँ। लइका अपने मेहरुआ के बैठा के वहाँ श्रीगंज बजरिया में यहाँ। हाँ। दा मिठाई, दा साड़ी, दा सब। अरे भैया, अब ना कहो यार। अब का करबो प्रिंस भैया, हमें लोग के जिंदगी तो होइगा नरक एकदम से। हाँ। अब की कहूँ आए के ससुरार उनका देख लइगे हम। कल खेते तुम कहूँ देखो भैया प्रिंस, और 2-3 मिनट और बुलाओ। और उनका सरू कतना मारा जाए, इतना मारा जाए ना कि वो जवन है उनका ही ना। मारो, मारा तो जब वो पकड़ रियल दियो। रियल और जवन जतना फटलवा है ना, निकुअल दो। निकुअल डारो साले का जो है। बहुत ज्यादा वो बने। दौड़, दौड़ बेईमान आवत के रे, नहीं के दौड़ तो, मने बताओ यार, 2-3 ठो साली ही उनके। हमरे लोग ना आए रह गए उनके लायक यार, यही बताई दो। तेरी माँ की का बताओ, ओकरे के जानी कौन नशेटी आ गई। हमने समझ ही नहीं आवता। हाँ। मने इतना नीक नीक लड़का हमरे यार। अब का बताई भैया, अब रहाई दो के सोची थे तो हमारे एकदम से पूरा हम एकदम मुकरा जाई थे यार। चलो ना यार, अब का करबो, लेकिन जब कहूँ अब की मिल गए, तो उनका अब की खूब दबाए अब प्रिंस भैया, हमार जन्म पारा एकदम से चढ़ाए है। हाँ। अगर दिखाए गए खेते में खड़ियन चलित तो हुए मुर्द खाने के लिए। हाँ। अगर कहूँ मिल गया आज हमें वहीं, तो आज उन्हों खैर ना। तो हाँ, आज इतना मारब, इतना मारब कि ढल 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 छलछलाए लगी अब ऐसा नहीं हमको कि पुर्र पुर्र मार जब एकदम से चिरिक मरी है आज, हाँ। चिरिक। परेशान ना होए आज। आज।